ससुर। अरे। ससुरा का बताई हम, इनका घास लावा, सब कुछ कर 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 कर, अब अपने दोपहर होइ गए, 12 बज गया, अबहीं ले खाना नहीं खाए बाटी। अरे बकरिया देखी, ओकर बाद हम खाई। बकरिया नहीं, पहले वो खाए, ओकर बाद हम खावे करबे। काहे कि वही से वहाँ घर दुआर चलता है, बकरिया से। चल, बस खत्म हो गई, फिर तो और ले, खाते रहे सब आराम से। ओकर बाद चली, हम खाना पीना खाई, देखी कहाँ बना है। पैसा दे के रहे ने मुर्गा बनाए के। अरे, लेकिन सवनवा चलता है, वहाँ कहाँ मुर्गा बने? चला देखी अब का बना है। अरे दादा रे दादा रे यार, अबहीं के पंखा चला तो थोड़ा सा सुकून मिला, तो दिल का राहत मिलता है। अरे। इतना पसीना होइगा, का बताई मैं खेते, हाँ। हम तो कहा जाई ना, लेकिन का बताई, जाए पड़ा गइया वइया खातिर, बकरिया खातिर। अरे घर में केहू आ खनवा न दिए। अरे सुनबू हो, कहाँ रहि गऊ? जब देखा तब वही घर में रहा, तो तब वो सब का बताई इनका सबका। घर में हमेशा रही हैं, लेकिन हम आ जाए तो निकल ना पाई हैं। पानी दे दे एक गिलास, एक लोटा। का बाटे तू अजीरन मचाए आ हियाँ कब्बे से? अरे खनवा न देबू, का कर दिया तू? अरे सारा दिन काम करत रहता है, तोरी तरह बैठी थोड़ी है। अच्छा, हियाँ खेते से आवत है, घास उस लेके बैठा है और पूरे बकरी के खाना पीना दे, पूरी घास दे। हाँ, घर दुआर बहाने, टाटी लोटा बर्तन धोए, ओकरे बाद जैसे बैठे तुरंत तोरे अजीरन लागत है। अरे खाना पीना दे हमका ना। अच्छा रुका, भगवान लावत है खाना पीना, जब देखा पिता रहा। का बताई इनका सबका हम, जब देखा तब वही घर में बैठ के टीवी देखत रही है, कौनो काम धाम करे के ना कहा सही से। अच्छा ला, नींबू पानी और नमक पानी पिया। अब हम नमक पानी पीबे ना दूर से वही। तो का पीबा, नमक पानी ना पीबा? एड़े उबाइलो घूमत रहा सारा दिन। अरे गुड़ा लाए हो तो भगवान। गुड़ा, गुड़ा लाए धरे रावत तो लाउब ना। अरे कल लाए रहे 1.5 किलो। 1.5 किलो लाए रहा कि एक और आधी भेली लाए रहा, और जौन ताटी पड़ौना है। का करिसु? सब गुड़ा खा लेत है वो। अब आए जा जो का पता है बहिन। हाँ, वहाँ खिचड़ी लग जाए क्या बहिन तक पता ना कहाँ निका घूमता, दोपहरिया हो ही गया है। हाँ, हाँ, अबे गा होए कहूँ खेलत होए। भर के लाग रखे है कब से। अबे तबे बीसन जूता मारे तुमका, अबे बता, फिर भेजी थे जा लेके, एक घाम लेके जाइए ना ससुर समझ में। कल ले जाए ना सुबह सुबह दे छाड़ छाड़, लेकिन अब घाम होइगा दोपहरे में का भगाओ बहन। आ जाए तो आज कचरे सही हो हाँ, जाए। अगर लेके जाइए समझ में घामे में। या, या आएगा पड़ौना देखा, सुअरे स्कूल के। आए? माई का कहा दिया तू? कहाँ गए बे गधावा के घूमत रहती? आए? घर है बाबू खेले। खेले करे, हुआं जाके ना कहा इनका पड़ौनू का। देखा, कलियर के का कह रहे हैं? कह रहे हैं, सुबेरे उठे और तुरंते सबन लड़का के साथे भाग जाए, जाए के का कहते हैं, हुआं बगिया में ना गुल्ली डंडा खेले। अच्छा। इतने दूर और सुर। आदत तो इनका। सब खेले कह रहे हैं बाबू, सब खेल के आए। तो का कह रहे हैं? अरे, अरे। अरे, बचा दे। अरे, मारो। अरे। जब देखा तब घूमते रहा बस। तो का राती का कहें, कहें कि चला जाए खिचड़ी लेके हुआ। बाबा का बनाया खिचड़िया? रतिया के बनाए ना तो कहते ना, पिताजी खाए ले हम। उ खिचड़ी ना रे पड़ौना। हाँ। जोन लई जाए क्या है? वाह, बोरी भर के गेहुआ रखे। जौरवा। अरे, जब देखा तब घूमत रहा, खेले, रोज डेली खेला, एक दिन कितना खेलबे तो कुछ काम ना होए। अब कहे कलिया रतिया खिचड़ी बना दे, खाए ले। तब खाए ले, बस गाड़ी खत्म। आराम से जा, घरे में कर ले और निकल पहले लेके जा, पहुंचा काम। जा, हम फोन के बता दे। बाबू, पैसो दे जा। पैसो ना भाई, और जूता दे बस, तू ससुर ऐसे जा। जा। अबे जा, ती पैसो दे तो रास्ता में दारू पीबा। दारू ना, वो मिठाइया उठाइया के लेके जाए। मिठाई उठाई ना, मिठाई हम देते लाई तो का? अरे सब बाटे बोरियो में बेटवा। ये नहीं हो भाई। अरे हमने दही तो खाता ही ना, तो फिर अगर मान लो इमरजेंसी पड़ गया तो? हैं? ले। 500? तू कबो मानबू ना। है नहीं, का करे? बिना पूछे से पैसा निकाल ले तू। अब पूछे पड़े हम का? अबे हम कहूँ जाए, चाय पानी पिए खाए, तू वही लाइन दे दी होगा। जा बेटवा, हाँ, आराम से जाया, ठीक है? ठीक है, ठीक है, हमने। हाँ। ऐसी चाबी मांगी तो खान? हीरो लागत है। हाँ, ते जा, भाग, अम्मा बता दी, हीरो लागत है, बस अब जाते हैं। हाँ, भाग ते भाग भाई। नहीं भैया, वो लात खाबी। काश हमारे दोस्तों मिल जाते हैं रास्ता में तो पैसवा ले रहे नहीं, आज एक क्वार्टर कम से कम मारिन भी। दीदी खिए तो बदियन जावे, लेकिन पहले एक क्वार्टर मार दी बढ़िया। हाँ, अम्मी 500 दे रही, ये सब सारे मिल जाते ना, का बात रहा रे, मजा आई जात एकदम। लेकिन ये चटावे कौनो दिखाबो ना करिए इन मौके पे। सरवा कौनो मिलतो नहीं ना, कहीं मिल जा कौनो रास्ता मिल जा, अकेले ससुरा ढेर ज्यादा है, मिल जा तो दू मिला हो जाए तो आराम से पीत बैठ के। देखा कौनो तो अच्छा हवा आवत तो आराम से। अरे होय। अरे, ई चटावा लागत है हमरे गौना के का? आवत है, आवत है। अब आ यार, तोरे इंतजार कर रहे ना। ये सब कहाँ ले जाता है? हैं? तू कहाँ ले जाता है? जाते ही दीदी के यहाँ लेके। दीदी के ले जाता है? हाँ। का का भाई माँ? एमा पता ना यार, बाबू बहुत आए। साला, कहाँ बैठा है मच्छर पेला था? अरे बगीवा में बैठा है, मच्छर काटे को काटे यार। अबे कब्रिस्तान में बैठा है। कब्रिस्तान ना देखा, आराम से बैठा हूँ। तही तो सच्चा दोस्त है यार। तबे कही के बोलावत रहा, अच्छा करे बोला ले, अच्छा करे। अब हमहू पिए देबा? यार, कहीं तो वाला ही तो पिए खातिर तो वाला ही, अब हम अकेले ने ज्यादा होता है, बचत तो फिर अलग पड़ता है। ओ। कहीं बला ली तू जाता रस्तों में। बहुत बढ़िया कहा भैया, तू अच्छा इंसान है, बहुत अच्छा। सही समय पे आ गया, नहीं तो कोनो अगर और आए तो का बला लेते हैं। नहीं ना, अब कोनो ना बुलाया, हम आई गए ना। हाँ, ता दिन अच्छा रहा आज। हाँ, हाँ। जानता है? हाँ। पैसा वैसा लेवा तो आधा होता नहीं देते यार। देखा काहे कि बहुत महंगी आटा है, अब पीवा तो पैसा देवे के पड़े। हाँ, चला ठीक है भाई, पाए रहे ना, हमें 500 दे रहे हैं, लेकिन हम 200 देबे बस हम तो का। यार, 200 का। यार, 400 मिलबे करत यार। यार, तू कुछ हुए इधर लावा पहले। ले, ले 200, नहीं लगा जेबी में, ठीक है? हाँ, ठीक है। और बाकी 300 हमारा हो गया, कहीं से जाब ना दीदी की मिठाई उठाई लेके जाएगा ना, तो बाबू बहुत पीते हैं हमें। अरे, कोनो बात ना, ले मारा एक क्वार्टर। अरे बाप रे। अरे वाह रे। तगड़ा लागत है ना? बहुत मस्त लागत है। ले, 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 ले। अरे वाह, बहुत अच्छा यार, तू बहुत, मतलब, दुनिया भर में ना तोरी खान दोस्त सबका मिले, हम तो कहते हैं। अच्छा, अच्छा। हाँ, सबका, सबका मिले। ये लागत आँखिया मूंदा दिया, अबे नींद आवत है अब। नींद? हाँ। नींद के ऐसी तैसी। बहुत दवा पिया था तू, बहुत पहले से पिया था। हाँ, पक्का बेवड़ा है, पक्का सर अभी आई, जान ला, जाओ पाए उल्टी जाई थे। हाँ, हल्के में लेते का? देखा, बिना पानी के पीते हम। पक्का वाला हम आए। आए? लागत आज करेजवा काटत है। करेजवा काटत है? आई लौंडी है ना, जोन धोखा देके चली गया, करेजवा काटत है यार। बस करा यार। अब हम जाते, ठीक है? हाँ। रुको, एक घूंट और मार ली तो। हाँ, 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 हाँ। अरे भैया। अरे ससुर देख के जाते तो मैं यही उलट जाता है। आराम से जाए, नहीं पता लगे पहुंचे ना बाबा। आराम से जा भैया, टेंशन ना ले, आराम से जा। बताया, बताया ना कि हाँ, दारू पिए पे है। ना, मुँह वो पोछे नहीं ताकि जाना है ना। और कुछ खा दिखा, सोच ले, खा ले सब, जाना है ना। अरे वाह, जानते ही दीदी की है, आराम से खिचड़ी लेके। अरे, गंगा मैया आई गई रास्ते में। अबे साले। ऐसे। अरे का, जय हो गंगा मैया। हाँ, पार करे चलते देखे रहू। पटवा ली तो। ए, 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 आराम से, ब्रेक लाग जा। चलो। अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? कहे रहेन गंगा मैया ध्यान दो, लेकिन ध्यान ना दे। देखो, देखो ध्यान से। अरे, हाँ। अरे, ऐसन चला तो कहने का पहुँचा फालतू दरुइये पी ले। बाबू देखिहैं तो आज कचरबे करिहैं। कहिहैं सारे। चलो। इनका सब जब देखा तब मैं इनका अंधियारे में भेजत रही हैं। इतनी रात या काली अंधेरी रात या कुछ देखातो ना ना। का बे, तेका समझ में ना होता, दोबारा लड़त है अबकी। अगर अबकी लड़ गए ना, बोटी बोटी काट डालब यहीं। कान्नी का रात में हियाँ कान्नी का करता, जा घरे ही ना सोए आराम से। अरे बाप रे! रात इतनी काली अंधेरी रात यार, और दुकनिया पता ना कान्नी का चली गई, एकरी बिटिया खंडीर वाला ही जाए। अरे मारे गुल्ला जी। हैं? कौन है रे तेरे? बार बार आग लड़ाता है, अबकी तीसरी बार आग लड़े। अरे यार, छोड़ा, देखा तो ना, ना तो का? ए, का बोले बे? चील के निगाह, चील के। ए, चील के निगाह। कहूँ तोरे टोटवत ना देखाता, देखी। अरे, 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 कहाँ गा, कहाँ गा? अरे साला, ये ना बेटी चोदा कितना मारा था, ई साला दिखात हो तो हमरी जान तोड़ डार टंगरिये उंगरिये। रुका तो भाई, इनका हम आज पटकिन दी उठा के आज। आय, ठीक है। अरे, अरे चाचा, छोड़ दे। ए, चाचा। अरे बेटी चोद, हमारा चश्मा कहाँ गया? अरे, हमका ये मारा है। अपने दीदी के यहाँ जात रहे, सारे एकदम मारे, भिखारी बना दे सारे। दीदी देखिए का कहिहैं। अरे साला, जवन जवन मनई मिल जात हैं, जौन पे हुए रहे सब साला उतर ही गए। अब चली फिर से अब की लगाओ दूसरे दिन एक फुल पौआ। अरे तू बैठा है यहाँ पर? तो का करी रे? अरे माँ भैया आजा के ते कुछ ले गुड़ उड़ पानी वानी दे। अरे आवत हाँ तो ना का करी हम आवत हाँ तो। माँ भैया उतना दूर से लेके आवता घुघरी उघरी, जा ओकरे ताई कुछ तू ले आवा मिठाई उठाई खाक ताई ओकरे ताई। जा लेके आवा, पानी वानी दे दियो काम तब। अरे जा तू यहाँ से, हम काहे जाइला? ता भाया जा ले को, हमरे पास इतना टाइम ना ना, ठीक है? अच्छा भगवती काटू नहीं ता मैं मुँह खून देबी से, जल्दी उठा जाए। का कहत या? जब माँ बहन आओ तो सेवा करे, तब तो पसर के वहीं बेड पड़ी रहबू 24 घंटा ले। अच्छा रुको, तुको बताओ इसके मन बना तू। क्या ला बताओ जल्दी से। अरे छोड़ दे रे, तेर पति है। कौसी का हो जावे कि ना ला मिठाई लावे? चलिए भैया, दीदी की यहाँ आई है। हाँ? दीदी का कर दिया, ये चीजें कट गई, कितना आया? अरे, अरे, ए, ए, दीदी, काहे मारत क्या? देखा था, हाँ, तो आ दीदी आतंकवादी हो गए यहाँ। आतंकवादी? ए, जीजा, जीजा, आशीर्वाद दे। खुश रहा, खुश रहा। ये दीदी। तो है ना। बहुत, बहुत बड़ा सीन है। हाँ, बैठा यार। खिचड़िया लेके आए। अरे, बैठा, बैठा हाँ, यार, बैठा, बैठा। बैठा। अरे, भैया रे। केस कुर्सिया खींच लूँ ना तू? गंदा है का भुइन बैठा हो, का ये कुर्सी बैठा था? का दीदी, का कहत या तू? हाँ, माटी लाग गया दीदी तू। हाँ, बताओ। पीछे माटी लाग गया है, कौन है भारी? उनसे पूछा लागी कि ना पीछे माटी? का जीजा लाग बा माटी? ना, माटी ना लागा। अबे साले। तू ऐसे हो क्या, ऐसे करबू? माटी वाटी छोड़ पहले, जो नम्मा में भेज जाऊँ का बाटे? अरे बैठा यार तू, जा पानी वानी लउबो। पानी या वानी? पानी का कर दिया बैठ के? इसलिए क्या रखे हैं पहले क्या है? अरे तो बोला का ले ला रे 2 किलो। हम आएगा, दुकान ला ठुसा दिन सब पूरा। अरे, क्या पानी ला? बात, बात, लड़ाई रहा दे। अरे जीजा, घुघुरिया लाए रहे, रुको, लेके आवत है। आवा यार, कहाँ रहे अब ले तू? दे दे अपने दीदी के। ले दीदी, पकड़। तो वो भारी लगता है। और का? अम्मा बाबू पता ना काने का का दे यार। अब है मन। हमका का पता? अरे जा देखा अंदर वो का का है। बैगन। ए, बस कर तू दीदी, एकदम से हाई नहीं है, जैसे पाए ना आया तू। हाई है यहाँ, बताओ। हाँ, हाई है। माने घर से सामना में का? अरे जा खा, जा, जा, रखा जा। और का हाल जा? हाँ, ठीक बाटे जीजा। और का करता? ओ, कुछो ना, ये खिचड़ी लेके आए। और केस बड़ा गंदा उंदा कैला हो। बहुत नहीं, तोरे के रास्ता में बाटे। रास्ता का, हमरे लगे फोन और दारू पी रहे आज तू। दारू? हाँ। नहीं तो, एको पैसा दारू ना पी लिया। मुँह कैसे इतना गंदा था बे, दरुआइन, दरुआइन? दरुआइन, दरुआइन ना जीजा, आज मतलब ना, मुँह ना धोए रहे, उठते मान चला गए खेले। हाँ, तो फिर उठते मान हमका बाबू मार लग गया। रुक जा, तोरे दीदी के बुलाओ तो ये भाई बताई। अरे सुनत या हो? हाँ। अरे बहरवा निकलबू? आवा तई। हाँ, आवा, देखा ही दारू वारू पी के आवा है। हाँ? दारू पी के आवा है। नहीं दीदी, दारू ना पे, दारू पे हो तो इसके बोली। नहीं। तो फिर? अरे मुँह सूंघ के देखा ही का है। गंधात तो हवन ना कौन चीज। रुका, बाबू के लगा हम फोनवा के पूछा था, रुका। ना जाते ही दीदी, हम जाते। बैठा है इनका, बैठा। रुका रहा। रुका, पहले फोन करे, पहले बाबू लगे फोन करब। अरे कहा थे, चाय दे हम। चुप। हेलो। हाँ बेटवा। कहाँ है बाबू? अरे बेटवा, घर ही रहे, गइया देखा था, यही बकरिया। अरे, ई कहा थे, तोहार लौंडो दारू वारू पी के आवा है। अरे नालायक, वो ओकरे अम्मी के मना कर देन, पैसो ना दे 500, लेकिन हमें जेबे जबरदस्ती दे दी। का करे दे दे, देखा था दारू पी के वो नाला वाला में गिरा। नाही, वो असल बात कहीं जा, कहीं मिठाई उठाई लेके जावे हैं। का करी बताओ, नाले में गिरा है मलिक। वहीं गिरा के मारा चार पांच लपोटा के भोसड़ी वाले का। रुक जा, तेका बताओ, बताओ। काता मारा एक आध दारू पी के गा। अरे ना, ये मजा।